कहत ही, पहिले के जवन दुलहिन उलहिन रहिन, केउ देख नाहीं पावत रहा ना कि केकर दुलहिन कइसन बा। आजा दादा के जमाना में। वो काहे? अरे काहे का, पहिले के जमाना बहुत अच्छा रहा जवन बा। केहू के कुछ पता नहीं चलत रहा कि फलाने के दुलहिनी कइसन आई बा, कइसन नाहीं आई बा। लेकिन अब के देखत हो, जमानवा ही खराब होइ गए। अरे अब का भा बाटे? अरे इंस्टाग्राम, फेसबुक, जवन बे आइ के मारे से एकदम तहस नहस कइ दे। आ इंस्टाग्राम, फेसबुक चलावत हन, का भा बाटे? अरे तुहार दिमाग खसका बा का? जवन नई नई दुलहिन आवत हइन कि जवन बाटे से खोल के दिखावत हइन। ई का बोलत हा तू? अरे बोलत का वही, इंस्टाग्राम, फेसबुक देखत नाहीं हो, जैसे ही खोला तुरंत उनकर मुँह देखान कि फलानवा के दुलहिन है। हम कही और कुछ कहत हा तू। अरे तू सभी तो वही उल्टा ही सीधा सोचबू, हैं? हमेशा वही।